हे हो, उठा, उठा जल्दी। अरे हमरे बहुत तेज आई बाटे। अरे उठा, जल्दी उठा हो, जल्दी, हमरे तेज आई बाटे, भाई निकल जाए, बहुत तेज प्रेशर आई बाटे। अरे का भवा, हमका नींद में जगावतिया है? का भवा इतनी रात की तोका? पहले उठा त बताई का भवा। अरे यार, उठत ही, इतना तेज नींद आए रही, तोका तो पता है ना का रतिया में भा रहा था, परेशान करत रहा तू फालतू में। बोला, का भवा? का बताई तोका, हमार पेट बहुत तेज पिराता है, हमरे तेज प्रेशर आई बाटे। चल हमरे साथे चला। अरे जब प्रेशर आई बाटे तो जा, चली जा ना, हमका का उठाव दिया? अरे का अंदर बाथरूम बनाए बाटे जौन चला जाई? हमका बाहर जाए बाटे ना, तो तोका साथे लिया चलते ही, हमका डर लागत है, इमे तोका लिया चलते ही। अच्छा रुका, चलते ही। तोहूँ परेशान कर दिया राती में। चला, हम नहीं जानते रहे हमका यहू सब करे के पड़े। जा, वहीं पेड़ के पीछे बैठ जा, ज्यादा लखा जिन, अब जा, जल्दी जा। जात ही, ज्यादा गुस्सा जिन। बियाह से पहले बोले रहे बाथरूम बनाई ले, बनाई ले, बनावत बनावत हियाँ इतना दिन बीत गया, कहीं बहरे बहरे जा जा हम परेशान हो गए, समझ गए? का बताई यार, ये दिन देखे के पड़ता है, बतावा। हम नहीं जानते रहे यार, ऐसे हो, ऐसो दिन आए, बताओ, मेहरारू लिया अपने बाथरूम कराओ। अपने बाबू का पैसा कहा थे बाथरूम बनवाए ले, बनवाए ले, अब वो नहीं सुनता है। इन्हीं की वजह से आज हम कई दिन देखे के पड़ता है। मेरे बाबू हैं ना, एकदम दिमाग का दही बनाए दे हैं। करे होई गए कि नहीं? इतना देर से खड़ा ही हम। अरे रुका रहा, रुका रहा, तनिक देर और रुका रहा, होई जात बा। चला हो, होई गवा, चला। आई गयो, इतना देर लगावत हो इतने सब करे में, 5 मिनट का काम 10-20 मिनट लगाए दो तू। चला अब जल्दी चला, बहुत रात हो गई है, ये सब तोरे रात में लागत है। अब होई गयो तोहार पेट हल्का, चल अब सोआ, हमार नींद तो खराब ही करू, अपन तो अपने। अब एक बात सुन ला, हम ना जानित कुछ, हमका बाथरूम बनवाओ ना, तुम चले जाओ घरे, नैहरे। हमसे बर्दाश्त ना होता है, बहुत तकलीफ हमका हो गई है, ये जान ला। बिना बाथरूम हम ना रह पाओ, बाथरूम बनवावा, नहीं तो हमारे रात में लागत है, हमारे समझ में ना जात हम का करी, बहुत दिक्कत होता है, हम नैहरे चले जाओ। शादी से पहले हमार तोहार का बात भय रही? भय रही ना कि घर में बाथरूम बन जाए शादी से पहले पहले। मगर तू सब माने ना, तब हम कोनो चीज बोले ना, बर्दाश्त करत चली आवत ही, चली आवत ही। हाँ, तू सब ऐसे करत जावत कैसे होए बतावा? अब बहुत हो गया है, हम ना जानित कुछ, हमका बाथरूम बनवा देते हैं बस। आए तुम चली जाओ नैहरे, यहीं पड़ा पड़ा रह जावे, रोया फिर यहाँ अकेले। अरे यार, हम बाबू से कहे रहे, हमरे बाबू ना बहुत परेशान कर दे हैं। कहा था घर में बाथरूम ना बने, घर में बाथरूम ना बने, हियाँ गाँव में क्यों बाथरूम घर में नहीं बनते। हाँ, अब पवित्र हुई जाए, ई हुई जाए, का हुई जाए, दिमाग का खराब करके रख दे बाटे हमरे बाबू। बताई देते, ये का बताई। हम बिहाने तोरे बाबू से बात करब। अब चाहे बाथरूम बने या ना बने, बने तो ठीक है, ना बने तो हम नैहरे चली जाब। बस, इतना जान लग जाए, अब रहा जाए तो दो जने ही। तो सब मारे एकदम बर्बाद करके धई दे यार। हाँ, चलो ठीक बा, चला सवेरे बाबू से मिल लो, बात कर लो, देखा का कहा थे, फिर देखी का होता। पापा जी, पापा जी, हमका आपसे एक बात करे के बाटे। बोला बिटिया, का बात है, बोला। हम कहा थे घरे में बाथरूम बने कि ना बने, हमका बहुत तकलीफ होती है। हम बाथरूम बाहर ना जा सकित करे में, डर लागत है, बहुत तकलीफ हो जात हमका। नहीं, घरे में बाथरूम ना बने। आज तक कबो बना ना है गाँव भरे में, हमरे घर में कैसे बने? नहीं बन सकत। घर बर्बाद नहीं करे बा हमका। घर में बाथरूम ना बने, बाहर जैसे सब जाते हैं ना, वैसे जा। ठीक है, ना बने तो हम चले जाओ अपने नैहरे, छोड़ देब हम अपनी घर, हमका यहाँ ना रहे बाटे, हम ऐसे गंदगी ना रह सके हम। बहुत जबान लड़ावती है आजकल का पतोह, इतना जबान लड़ावे लागी है। बड़ा छोट के लिहाज नहीं बाटे, ऐसे ऐसे चलबो? तो सुन ले, ये घरे में तू चाहे रहा चाहे चली जा, मगर बाथरूम ना बने, ना बने तो ना बने। ये आज से ना, बहुत दिन से परंपरा चली आई बाटे, घरे में बाथरूम ना बने, चाहे जौन हुई जाए। ठीक है फिर, करत जा जैसे करे के होई तो बस अभी के। हमका तो ना रहे बाटे, हम ऐसे जिंदगी को बिताए नहीं, नहीं, हम ना बिताओगे आगे। जा, छोड़ दे हम तो आज से घर दुआर सब। बतावा, आजकल के पतोह हमसे जबान लड़ावती हैं, इनका सभी के समझ में ना आवत। हाँ, गाँव भरे में केहू घरे में बाथरूम ना आई ने, हाँ, हम कैसे बनाए ली बाथरूम? बतावा, इनका सब बाहर जाए, जैसे सब जाते हैं, वैसे तू जा। बहुत डर लागत है इनका सब के। लोटा लेके बाहर तो बाहर ना जा सकते। जाए दे, जाए, कुछ दिन इनका समझ में आई जाए, खुदे आई जाए खुद लाइन पे। अरे यार, पेटवा में गड़बड़ होता है यार, लागत बा बाथरूम में जाए के पड़े का, लागत त बा। ई पतोहिया आई के बाथरूम का नाम लेने से हमरे बाथरूम लग गई मारे से एकदम। फिर अब हमका जाए के पड़े बाहरे, लोटा ले ले जाई। अरे यार, ई सांप कहाँ से आई गया यार? हमको तो भागो ना दे लागत है अब यार। अरे यार, लागत है काट ले, काट ले, हमको लागत है। अरे सांप काट ले, सांप काट ले, बचावा, बचावा, सांप काट ले, बचावा हमका। अरे बाबू, का भवा, बाबू, का भवा? अरे लागत बा तोरे बाबू सांप काट ले, सांप काट ले, ले चल इनका डॉक्टर के लगे जल्दी से। का हो भैया रे, इनका का भवा, कैसे भवा, कैसे सपवा काटे से? अरे गए रहेन लोटा लेके बाथरूम करे, वहीं काट लिया से इनके गड़िया वहीं। कैसे बाटेन बाबू, आराम बा कि नहीं इनका? हाँ, आराम बा, ठीक होई गई, टेंशन जिन ला, ठीक है ना, बोलता, बोलता, बोलावा इनका। हाँ, हाँ, हम भले ही पतोहिया, हम भले ही, टेंशन जिन ले, हम भले ही। हम कहत रहे ना बाबू, बहरे जाए में डर लागत है बाथरूम करे में। बतावा, बाथरूम अगर घरे में होते तो तोरे सांप काटत ना, मरे से बचते ना, तब मर गए होते तो का होते ना? सही कहते ना? हाँ पतोहिया, तो सही कहत रहे। अब चलते बिहाने हम बाथरूम बनवाओ, बिहाने से काम चालू करब। टेंशन जिन ले, अब तहूँ टेंशन मत ले, तहूँ यहीं रहे, गुस्सा मत, कतहूँ जा मत, हम बिहाने बाथरूम बनाओ, हमका अब सीख मिल गया है। सही बात है, घरे बाथरूम में बहुत जरूरी बा, कल का का हुई जाए कुछ पता नाहीं बाटे। अबे तक ये बहरे बाथरूम करे जात रहे ने, गंदगी फैलावत रहे ने, इनका दिमाग नाहीं बाटे। बाहर शौच करे से अच्छा है घरे बाथरूम बनवाए ले, टेंशन नाहीं रहते। हैं? दिमाग नाहीं बाटे हो, ऐसे करत जात जाबे, बहरे शौच करत जात जाबे। घरे में बाथरूम बनाए ले जात जाए, नहीं तो ऐसे गाड़ी में सांप काटे, सही हो जात जाबे।